हमेशा खाए के पसरा रहत है, कौनो काम धंधा ना कर सकते तू? अरे तो कम से कम आराम ना करी हम? इहे तोहका बा, खाली आराम करा खाए के, और कौनो काम धाम नाहीं ना, जाए देखिया खेत बारी रच्चे। जब देखा तब मूड़े कचर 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 नाधे यहाँ। बहुत नीक तहार सहुरवे बाटे, ओहिम नाधी न। करतब बड़ा नीक है तहार। जिए नाय, फांसी लगाए देबै। चलो जाबा, सल्ट जाबा एक्के दाव में। लगाए देबै का तू फांसी, कई लेबू दूसर? हम का करे दूसर कइ ली? ई सब पाप तोहरे मने में रहत है, हमरे मने में पाप ओप नाय रहत। अरे हम तो जानत नाय ना, जब से उतरी यहाँ तू नैहरे से हियाँ आई यहाँ, तब से तोहार मन हमरे लगे लगबे नहीं करत, लागत नहीं। केहू और के। केकरे और लागत है? अरे रखे हो दू चार ठे। हमार ई सब नाय ना ठीक बाटे, जब देखा तब हमेशा शंका इनके चापे रहत है, कबो प्यार से बोल देवा करा। अरे त हम प्यारिन से बोली था, लेकिन तू हऊ नागिन की नाय डसत रहत हू। आ तू जैसे नगवे रहत हन, फन फुलाए बैठा रहत हन, वैसे कुंडली मार के हमेशा ई तख्त बैठा रहत है। गड़ना गाड़ उठा बता है ही पे। देखा देवी, कचर कचर हमसे जिन करा ढेर के, ठीक बा? हाँ ना, जौन कर खो कइ लेहा, कचर कचर हम शुरू से करे ही, आजो करब, जब तक काम न कौनो करबे। अरे त का करी बतावा, तोका कोरा उठाई के नाची लइके? जरूरी है कोरा में लइके नाचा हमका? हाँ तब। छुच्छा भी नाच सकत है। उठबो तो ना करबू तू। खवाए पौते ना, ना मोटवाए देहे यहाँ, बड़का आए यहाँ। देखा दिमाग हमारा जब से आए है डोला पर से उतरी आई, कबो एक घर में कौनो चीज के हमका सुख मिला बाटे, का आजे मिले? अरे सुख का चाही तोका? ना खाए के ढंग से ठेकान बाटे, ना बिस्तरा के ठेकान बाटे। पानी बरसत बुदुर बुदुर चुअत रहत है, यो ना कहत लावा पतरा धरवा दिए कि ढंग के। तो ठीक है ना, हम घर दुआर छोड़ के यहाँ जाते हैं। चलो। अब वहीं आओ शाम तक। इनका देखा, हाँ निकल ला, निकल ला। अबहीं आया जब मांगे ना दे दे, हुर ले फिर निकल जाया। तोका और कौनो काम धंधा नहीं ना आवा, तब आज तोका बताइत है। चली कुछ गाँव देश घूम ली, गाँव घूम टहर के लिए माहौल बनावे के बाटे। कानी कौनो गदेला मर गया है, इनका उछिन्नी माई लग चली जाए। मारे यहाँ पूरा हियाँ सुअन ले बालू हमार छितरा डाए हैं। और इनका कौनो काम धंधा ना, ना बस उठ गया, उठ के कहाँ छुछुआए। ई ना कहता फरुआ लाव लावे का बटोर का हो दे। दुल्हन, कस गरमानी है? का प्रधान, नमस्ते। नमस्ते, और का हाल बा? ठीक बा, अपन बतावा। सब ठीक है, का भवा, कस गरमात गया बहुत? का गरमात ही देखत है, कितना महंग मिलत है आजकल, जनता है एक एक पाई जमा कइके एका कौनो जतन गिरवाए अरे है। तोहरे का कमी न बाटे, ठीक है। क्या हमरे कमी ना है, एक ही आदमी बाटे हमार औसत, हम एकदम उबियाए गए है, जान ला। का भवा? कौनो काम धंधा ना करत, एकदम निकम्मा है, निकम्मा। घर से निकाल दे। घरे से का निकाल दी, हमका खुदे निकाल दे, जब देखा तब मारे के धमकी देत रहत है। तो चला जुगाड़ किन जाए। हम कौन जुगाड़ करी? अच्छा, ओका निकाले के बाटे, निकलते हैं, चला अब चली सिस्टम बनावा जाए कुछ। हम कौन सिस्टम बनाई? का तो खुल के कहा जौन कहा के बना, तो हमार दिमाग खराब बाटे, उल्टा पुल्टा बोले ना, हम पहले बता देते हैं। अगर वो पसंद ना, हाँ, चला लेके तुम्हें भाग चली। हमका? हाँ। तू भागबा? का बा? बुढ़ापे दाव सठियाई गया का? अरे, तुम्हें बुढ़ापा देखात बा। हाँ, एक तो बुढ़ापा नहीं, तू जवान अबे नींद भरे गदेला। एक तो बार पाक ना न। अब तू गया बेटा। नहीं, दढ़िया ओढ़िया अबे तहा जवान यहाँ देखत आई चुचुक कबा गाल अबे बताओ तहा। तुम्हें देखात बा चुचका, लेकिन हमर ना जनात। नहीं, तू अबे काल पैदा भया है। बतावा, सही बतावा। क्या सही बताई? काती इज्जत से चला जाए ना, को भन्नी भद्रा छोड़ब ना तहार। चलत जात है, लेकिन सोच विचार लिहू। हाँ, सोच विचार लेब, जा। बड़का आया सोचे विचारे कल फिर आऊ, रात भर में सोच लिहू। जाना हमारा टोपिया नीचे गिर जाए, टोपिया ना तो, तोहका हम ही लग जाब, उनसे सुख ना पाबू। हम जात ही, अपन सोच विचार बताऊ सवेरे। बड़का आया यहाँ हमका बतावा, कहा था हम भाग चले। आवे आज उन्हों बताई थे, इही के वजह से दुआरे हमरे देश के हल्ली बहल्ला आवत रहत हन। निमहौ काटू नाही तो। कौन है रे? कहा बताई, जब से देखा तब मेहरारू कचर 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 करत रहत ह। हियाँ सुकून बाटे ठीक से। हाँ जीतू भाई, का हाल बा? जयराम प्रधान, ठीक जयराम, बाटे, जयराम। बैठा हुआ। का भा, का कचर कचर मचाया है ही? अकेल बरबरात हा। का बताई प्रधान, जनता यहाँ नवा नवा बियाह भवा। हाँ, हाँ। मेहरारू होठिन एक ही, अपने आदमी पकड़, हमेशा पूछ पकड़ खड़ी रहत हिन। लेकिन ये यहाँ कचर कचर लगाए रहत है, सोचत यहाँ परदेस चला जाई, आ यहाँ अपन यार चार ठी बुलाए के मजा मारे। कलेक्टर लेस है का? अरे करेक्टर लेस ना, एकर पूरा खानदान करेक्टर लेस है, एकर माई करेक्टर लेस, एकर मौसी करेक्टर लेस, एकर बहिन करेक्टर लेस, जितना एकर खानदान है सब करेक्टर लेस है। पहले ना जान पाया है? अरे पहिले कैसे जान जाई, बियाह भए के बाद ससुरारी गए दू चार लड़कियाँ मिलेन, बताएन हमका, फोटो देखाएन एकरे साथे, ऐसन ऐसन अश्लील अश्लील फोटो देखाएन कि ससुरी जान ला लाज लागत है हमका देखे में। तो मार के निकाल दे, का करबे? अब इहे बतिया बाटे ना, मार के निकाल नहीं सकित। अगर मार के निकाला, मोदी ससुर जौन है कि लगा दे हैं, मेहरारू प्रधान बना दे हैं। अरे प्रधान वाले चार छह जने के बुलाओ, स्टाम्प लिखाए पढ़ाई हो जाए। अरे कैसे लिखा पढ़ी हो जाए? फंसाई दे, कहा दिए तो कम से कम 50 लाख रुपया दे, छोड़ दे। अरे तू है फोटो वोटो जौन बा लौंडों से मंगवाई ले। बतिया सुनबे पहिले, ओकर कुंवारे वाली बाटा, कुंवारे में सुधर गए ना अब। का कहा था, 50 लाख रुपया दे तो छोड़ दे। अब कहाँ दे 50 लाख रुपये? हम कहा दे जौन फोटोइया 10 जने के समनवा देखावे नहीं के, हाँ। उहे फोटोइया मंगवाई ले, ओकरी बाद उहे कोर्ट में पेश कर उठे जब जरूरत पड़े तो। बतिया हियाँ इहे आए कटकी बा, उ फोटोइया देखौते ना सारे, फोटोइया देखाई देन, अब भेजे के राजी नहीं ने। तो इहू का गलत काम करे फिर घरों। बस बतिया इहे का करी, कुछ समझ नहीं आवत प्रधान, कुछ जुगाड़ लगौते। जुगाड़ चला सोचत ही बताई थे। या तो ई गलती मान ले, सुधर जाए तब ठीक बा। जेकर दांत बहरे निकर गया, उ सुधर ना सकत। बात तो ठीक कहा, कितना हम व्यवस्था करब लेकिन सुधर न पाए। चला एक जुगाड़ हम सोच के बताऊ हम। ठीक प्रधान। ठीक, चलते हैं। नमस्कार। हियाँ कम से कम सुकून तो बा ससुरी के, मेहरी के डर से आइ के बैठा ही सुकून मिलत बा भाई साहब। अरे राम हो। का राम, का राम बतावा? हाँ, तनी गोड़ दबावा। गोड़ ना, तहर मूड़ दबाऊ। काहे? एके शर्त पे गोड़ दबाऊ। अरे शर्त का बतावा, हम तोहर हर शर्त माने खातिर तैयार है। आज के बाद अगर तू बहरे जाए कमाबा, ढंग से रहबा इज्जत से, तब गोड़ नाय, मुड़ो तहार दबाउब, तेलो लगाउब, नहवाउब, धोआउब, सब कुछ करब। पक्का? पक्का, लेकिन सही से रहबा तब। ठीक है, हुआ उन गेस्ट हाउस बनावत है, उहिम चलता ही रोज 400 रुपये मजदूरी देंगे, उहिम काम करब। हाँ, तब हम आऊ बोलब ना, जौन इतना बोलित है। प्रधान गेस्ट हाउस बनवावत है ना? गेस्ट हाउस बनवावत है? हाँ। कहाँ बनवावत है? अरे, जहाँ लड़की के रोज बियाह होए। तू हुआँ जाबा काम करबा? तब कहाँ काम करी बतावा? अरे चला जा बहरे कमा धमा, देखा झंगरुआ के, देखा झंगरुआ बाटे कमात, केतना पैसा कमाए, दू दू बिल्डिंग घर बनवा लेहे बा। अरे ठीक बा, झिंगुरुआ के देखत, लेकिन झिंगुरुआ के जानत या मेहरारू कैसे फंसी बा? कैसे? हाँ? कैसे? अपने देवरवा से। देवरवा से फंसी बा? हाँ। लेकिन लागत तो नाय। यही बरे हमार मन नाय कहत तोका छोड़ के चला जाई। अरे हम का, हम ते बतलात रहे हैं रिंकुआ से। हाँ, तो बतियात रहू त यही बिना हमरो मन नाय कहत बा, तू पता चला हम तो कहीं छोड़ के जाई, तू भाग जा कहूँ तो। अब नाय बतलाइत, उ तो बहुत पुरान होई के बात है। तू तो बतलात रहा होबा का, तू बहुत दूध के धो रुमाली पोछा है, हाँ? अरे दूध के धोवा ना, रुमाली पोछो ना ने, लेकिन एक चीज बताई तोहका हम। हाँ, बतावा। तोहका छोड़ के जाए के मन ना ने, ई प्रधान के गेस्ट हाउस में 400 रुपया मजदूरी करब, आ 100 रुपये के सब्जी लियाउब, आ 300 रुपये तोहका देबई, आराम से चैन से जिया जाए। चला ठीक बा, लेकिन जब इतना कहत हा ना, न तू बोले न हम बोलब, गलती तू के है, गलती हमहू के ही। आज के बाद न तू गलती करे न हम गलती करब। ठीक बा, जा। पक्का ना? जा तनी की बात पे एक गिलास पानी पियावा, आराम कर लेते, संझक जा बतिया, सुबेरे से काम पे चालू। जा। पानी का, हम तुरंते गरम गरम चाय बना के लावत ही। हाँ, हाँ, लइके आवा, ए सोना, तू लइके आवा, चाय पियावा हमका।